लागत बाटे गजोधर हम फर्जी पैदा होइ गएन यार। यहाँ बैठ के मुइली मारी, वहाँ बैठ के मुइली मारी, न कौनो काम आए, न कौनो धंधा आए। एक तो ससुरी काम धाम करे के मने नहीं कहत, घरे वाले यही भैंस चरवावे। वाह, हमार बड़का भैया आइगे, चलियो ना, कुछ पैसा वैसा टिकवा ली, साइकिल ले ली, कुछ खाए पी, वैसो काम धंधा करे के मन। भैया, पालागी। गजोधर आज बड़ा हमका सम्मान देता है, जा अच्छा एक गिलास पानी लेके आवा। का भैया, पनिया ले आवत ही, लेकिन कहत ही तनी हमका 500 रुपया दे दहा। अच्छा, अब समझिन सारे, तबे तो तुम्हार गोड़ ओड़ छूता है। आई भैया, ई बतिया नहीं ना। यही बतिया है सारे। अच्छा भैया, गुस्सा ना, गुस्सा ना, पनिया ले आवत ही, चाहे पैसा देबा, चाहे जिन देबा। नहीं रहा तो सारे खुदे पी लेबे सारे चुआ। काहे गुस्सा था भैया, चाहे देबा पैसा, चाहे जा सारे चुआ। दे ससुरी, यहू पलनवा रद्द होइगा। हम तो सोचिन हमार भैया हमरे ऊपर दया करिहैं, बहुत बड़ा दोगला निकरिन। अब चलते ही कोनो दूसर प्लान फेरे, लेकिन पैसो ठुकवाइन के रहा बात, चाहे जैसे। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाले लपसी। ई सार गजोधरवा हियाँ का करत है? अच्छा बेटा, रुका बहन, बतावत है। ये का करता हो? अरे, वो कुछ नहीं भैया, ई बाबू पेंटो गंदा रहा, हम कहे लाओ धोए दी आज। ये कहे तुम का वाल को आता हो? ये साबुन है भैया, साबुन, कपड़ा धोते हैं, साबुन। दिखावा, दिखावा। सारे पैसा चोरावत बाट्या। बाबू, या देखा सार गजोधरवा पैसा चोरावत बाटे। आवा जल्दी। ना यार, ऐसा ना करा, बाबू ना बताओ, बाबू से हमार फाटत बहुत। जल्दी बजी मुखिया के मत गन्ना चुरा के लावा, नहीं तो आगे नहीं रहे। वैसे 15-15 रुपयो ले लीन जाए, समझ लिया जाए तुझे। बाबू ना बुलावा यार। सारे हमका अपने तरह समझ ले बाट्या। रुका, बाबू बुलावत हैं। बाबू, ना यार, बाबू! ऐसा ना करा यार भैया, ऐसा ना करा। बाबू तो ना बताओ, लेकिन तोका मैं एक बात माने के पड़े, बताओ मन में। तोका हमरे साथे काम में चले पड़े, बताओ चलबे? अरे यार, ये तो सार बड़ा दुविधा में डाल देता है। चल रावा, आज बतिया मान ली, कल से देखा चाहिए। अरे का कोनो फुसुर फुसुर करता रे, बताओ चलबे? अरे कुछ नहीं भैया, कुछ नहीं, हाँ चलबे, चलबे। गजोधर, ए गजोधर, कब अपने चलबी का रे? भैया, हमरे कमवा पे जाए के ताईं बुलावत है का? लावा हिन डब्बवा धे के निकर जाई खेले, नहीं कमवा पे जाए के पड़े। अरे कि हमरो के लगही सुता। अच्छा बेटा, भागे के प्लान बनावता। रुका बेटा, हमहू आवत ही, टेंशन जिन ल्या। अरे यार, इतनी देर से दौड़त है, का बात है, आगे नहीं बढ़त है, एक तो जगह जाम होइ गा बाटी। अरे भैया, छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया, गलती होइ गई। चला, आज का बाबू सारी करतूत सारे बताई थे। चला, चल सारे, चल, चल। रहा दिया भैया, रहा दिया, रहा दिया, रहा दिया। चल, चल। ए गजोधर, ए गजोधर, तहां मामा बाटी मंगरू। मंगरू मामा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। केस तू रोवत बाटे भैया? ऊ सार गजोधरवा। गजोधर! आवा चला मामा, बैठा, पानी वानी पिया, ऊ सार वही पे हबे आए। आवा चला। ले मामा, कुर्सी बैठा, पानी वानी लेके आओ। हाँ, हाँ। चली घरे, वैसो भैया कामे पे चला गइन। अरे राम रे, मामो हरे आइ ग बाटे। अगर जान लीहीं ई सब करतूत करे बाटे तो हमका बहुत चपी। हे भगवान, आज बचाया। पनिया लावता हो? हाँ, लावा, लावा। अरे मामा, आवा बाटे का? हाँ, ता मामा आवा बाटे। नमस्ते मामा। सारे मामा गोड़ छुआ जात है, पागल हा। अच्छा उ मामा, कहत बाटी नी झोरवा में का लावा बाटे? झोलवा मा? आवा देखाई का लावा बाटी, आवा देखाई, आवा। हाँ, देखावा, देखावा। अरे तनिक नेरवा से देखबा तो देखाए। और नेरवा से देखा, और नेरवा से। अरे ससुर के नाती कमवा पे नहीं जाते रे। की कहत बाटे नहीं जाइत कमवा, बतावा, बला के लावा का? बोलावे के जरूरत नहीं है, सारे खुद चलावत है, रुका बताई। हाँ, बताओ, बताओ, का करें हम? अरे यार, आज भैया कमवा नहीं गए का, आज तो चापा गए। ये का बरबराता है यार, बोला। मामा, हमको माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई है, माफ कर दो, माफ। चला, अबकी तोका माफ कर देता ही, लेकिन अब से ध्यान देहा, नहीं तोका बहुत चापा, समझा? और बतावा, बाबू कहाँ नहीं देखानी? बाबू बजरिया के बाटे लौटते हैं। अच्छा, अच्छा। अरे कि हमरो अब काम होता है। जात है साइकिल बनावा, साइकिल पंचर हो गया, तुमसे का मतलब है? सारे हवा भर ले तब जाते। हमारी सार कबो न सुधरे। हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। और हाँ, वीडियो को शेयर ज़रूर करिएगा और हम ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो आपके लिए लाते रहेंगे और मनोरंजन कराते रहेंगे।